मुआ, मुआ, मुआ। वाह, यही पे पदनहवा नमक मिल जात तब मजा आई जात, मजा। अरे वाह जिज्जी, बड़ा अच्छा घर दुआर बनवाए लियो हमारे जिज्जी। हाँ ललका बहिनी, तारे सबके आशीर्वाद लाग गए हमारे बहिनी लोग। ई का देखित है जिज्जी, ई उमरिया में ई कुल करम करत तोहरे सरम नाई लाग? मने हो देखो, बेटवा पतोह लाए के टाइम पे त तू पेट फुलाए बैठी है, चटकारा लेत हू आम के। अरे ललकी, ई हमार पेटवा जौन देखत है ना, गैस बनाए बा, गैस। अरे शादी बियाह के माहौल रहा, पूरी पीठा ज्यादा खाई लिहन, यही नाते हमें ऊ धई लिहिस है, अपच, अपच धई लिहिस, यही नाते कुछ खट्टा खाए मन कहत रहा, खट्टा। हे जिज्जी, नाई बताए के मन है ना बताओ, 2 महीना छिपाई लेबू, 4 महीना छिपाई लेबू, 5 महीना, 6 महीना में नाई छिपाए पइबू, कुल पता चल जाई कुल। अरे ललकी भतार काटी, ते कुछ भी सोच लेत है, कुछ भी, ऐसन कौनो बात नाई है। जा हमारी जिज्जी, हमसे झूठ ना बोलो, हमें इहे बतिया तुहार अच्छा नाई लागत। लेकिन एक बात तुहू बताई दीत है जिज्जी, तू मोदी जी का भसड़वा भुलाई गए हो। मोदी जी कहे रहिन, "हम दो हमारे दो", यानी कि दुई बच्चा से ज्यादा नाई पैदा कर सकती हूँ, तीसरा बच्चा पैदा करबू जेल होई जाई, जेल। अरे हमार दादा, ई ललकी कैसे हम समझाई, कुछ समझते नाई है, कहित है ना ऐसन कौनो बात नाई है। समनवे देखित है, भकर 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 लीले जात ही और कहत ही ऐसन कौनो बात नाई है। मने ई कुल मेर के जे रहाला, ते आम एतना गुल्ले लइके बैठ के खाला, चटकारा लइके। जा हमार ललका, अमवो खाब गुनाह होई गए। हे हमारे जिज्जी, हम कुल जानीत है, अब हमसे ज्यादा झूठ ना बोलो। यह सोचत होबू, यह उमरिया पे ई कुल करम करे हन तो सबके बताइब तो बेइज्जती होई। लेकिन एक बात तुहू जाने लियो, जौन हईन बनवारी भैया, रास्तवा में जब चलेलिन अब तो मुस्की मार मार के चलेलिन, मार मार के चलेलिन। यह कुल राज काज हुए, अब जानेन हम अब। इतना दिन से हम समझ नाई पावत रहन कि काहे बनवारी भैया इतना मुस्कुराथिन, लेकिन आज पता चली गए। तू प्रेग्नेंट होई गई ना हमारी जिज्जी। हाय। वाबा परी जाए हमारी जिज्जी, ई उमरिया में ई कुल करम कर डालियो। जब जाबू हमारी जिज्जी जेलवा में ना, और चक्किया पिसबू ना, तब तुहे पता चली कि ई कुल करम काहे करे गैन। ठीक है ललकी, तोका जौन सोचे के है सोच, तोका 9 महीना में खुदे पता चली जाई कि हम कौन मेर के हन, कौन मेर के नाई हन। जा ललको, तू हमें झूठे झूठे उड़ाए डाला थियो। दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कीजिएगा और देखते रहिए रिंकी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद।